अरे रहै दियो देवी जी, इतना भी कोई मारता है क्या? समाज में गलत संदेश जा रहा है, क्या कहेंगे लोग? हम्मै कुछ सुनहि क नाई है। तब तो तुम्हारा कोई जवाब नहीं, बहुत आगे जाओगी तुम। तुहका ई पहिले सोचे क रहा कि हम बर्तन धोए सकित है तो केहू का भी धोए सकित है। अरे अच्छा, माफ कइ दियो यार, एक दुई गलती तो भगवानो माफ करत हैं। काहे क माफ कइ दी, कउनो सरकारी लोन थोड़ी न होई। बहुत साल पहिले हमसे बहुत बड़ी गलती भय रहा, वहकै सजा भुगतित है आज। अबहीं तक कहत रहो, कुछ यादै नहीं आवत है हम्मै। छेदी काका कै बात सही निकरा, कहत रहे जौने दुलहिन का तोहरे घर भर देखै जात हौ, उहै दुलहिन कहियो घर भर का अकेलै देख लेई। हमार सदियै मा तुहैं देखे खून झुरात रहा, तब का करे शादी के फेरा घूमिउ रहा हमरे साथे, वही लागे मिनहा कइ दिए क रहा। तब का करी, मने वतना मनई के सामने पंचायत करी? तो फेरा लिहो हमारे साथ में तो निभाओ भी। मजबूरी मा निभौतै तो ही। कैसी मजबूरी तुम्हारे सामने? सब कुछ मैं लाता हूँ, तुम्हें केवल खाना है। और सबके हियाँ जात रहे बाबूजी हमरे, तो सभे दहेज ढेर मांगत रहे। तू मूस यस रहेउ तो तू दहेज कम लिहेउ। यही लिए शादी पक्की होइ गई रही। हमरे मम्मी कहत रही कि यहसे बियाह ना करब, लेकिन हम बाबूजी के परेशानी देख के हाँ हाँ भर लिहन कि इतना दहेज लइहैं कहाँ से वै। अरे दादा रे दादा, बहुत बड़ी गलती भई हमसे। जौने औरत का हम आज तक डायन समझत रहन, उ हम्मै इतनी बड़ी मुसीबत से बचावे के लिए कितना प्रयास करिस रहा। धन्य हयु सासू माँ, अब की बार मिलेंगे तो घुटना को नाही, चरण को स्पर्श करेंगे आपके। एक हमारे परम मित्र ने कहा था, जो सांसों को रोक दे उसे सासू माँ कहते हैं। इसी गलतफहमी का शिकार हो गया था मैं। जिंदगी झंड हो गई हमारी। हे अनारकली, अगर तुम मुझे मिल गई होती तो आज ये दिन देखना नहीं पड़ता। कुछ मर्दे कुलुअर ललान रहत हैं, जवन कब्बो नाई मिल सकत है, वही के ख्वाहिश करत हैं वै। जैसे तू, जवन तकदीर में नाई है, वही के सपना देखत हौ तू। का करी, बहुत लोग कहत हैं, सपने उन्हीं के हकीकत होते हैं जो देखते हैं। तब का करी, सपनो न देखी? मने कल्हिया नींद में तू हम्मै मोटकी भैंसिया कहत रहेउ। ई तोहार वहम है। सही में कहेउ है, हम अपने काने सुनेन है, जागत रहेन हम। वहम ई है तोहार कि सोवत रहेन हम। मने तुहका डर नाई लागत है तनिको? हे महारानी, खतरों से खेलना और तुमको झेलना आदत हो गई है। और रही बात डरने की, तो डर के आगे जीत है। बकस दियो महारानी। आज हम जब तक तुम्हें तोड़ेंगे नहीं, तब तक हम छोड़ेंगे नहीं। अरे पुरानी बात पर मिट्टी डारो और गुस्सा थूको। मिट्टी डार देतन हम, लेकिन सुबेरे काउ कहत रहेउ जब हम केस संवारत रहेन? इहै तो कहन रहा, रूप तेरा ऐसा दर्पण में न समाए। तो साफ साफ काहे नाई कहतेउ, घुमाए फिराए के मोटकी कहा चाहत रहेउ तू? तुम हमेशा हमारे ही पीछे पागल रहती हो। अगर हम भैंसिया को हट कहे तो तुमको लगता है कि तुमको ही कहे हैं। इस बीमारी का इलाज कहीं है ये नहीं दुनिया में। भगवान कसम, ऐसे करोगी तो छोड़ जाऊंगा दुनिया को। हम्मै छोड़े का तो कबो सपना मा न सोचेउ तू। तुमको नहीं, हम दुनिया को छोड़ जाएंगे। कबो कबो अपने कहत हौ कि तू ही हमार दुनिया हौ, तू ही हमार जिंदगी हौ। भगवान तुहका शीशा यस तरासिन, बहुत मेहनत से बनाइन जस बनावे के रहा। बस एक हाथ के जबान दई के सब गुड़ गोबर कई दिहिन। दूसरे मा कमी निकारे से पहिले अपने गिरेबान मा झाँक के देखो। मने कवन कमी है हमरे मा? तो हमरही मा कवन कमी है? जतनहि ठाढ़ वतनहि बियड़। कमी के न पूछो, यही सोच कर संतोष कर लेते हैं, जो हमारे पास है बहुतों को नसीब नहीं है। जितना है उतने में संतुष्ट रहो। दुनिया बहुत लंबी चौड़ी है, जो सुख सुविधा हमारे पास है वो बहुतों को नसीब नहीं है। संतोखम परम सुखम अस्तु। जब मनइन के सारी ख्वाहिश खतम होइ जाए, वनके इच्छा भर जाए, तो जान लियो कि वनके धरती से मोह भंग होइ गवा है। भगवान सबका भेजत है धरती पे, कुछ नाम करो, तरक्की करो, कुछ कइ कइ देखाओ। अरे तो क्या क्या नहीं किया हमने तुम्हारे लिए। ये देखो, ये बड़ा सा महल बनवाया हमने तुम्हारे लिए। यही झोपड़ी का महल कहत हो तू? बारिश के पानी बाहरे जाए के बजाय सब अंदर जात है। कह तो रहे हैं, बहुतों को ये भी नसीब नहीं है। ये घर, ये दुआर, ये खेत, ये खलिहान, ये धान, ये चाउर, ये पिसान, ये सब कुछ किया है मैंने तुम्हारे लिए, फिर भी तुम कहती हो मैंने तरक्की नहीं किया। ई सब तोहरे दादा बाबा के संपत्ति है, तू काउ बनायो, तू काउ किहो? हम सिरजे हई है, बड़ी बात है। फिर जहर बोलेउ तू। नाई तब और का, बहुत जने घरहू के धन पैरा कइ दियत है। हम सिरजे हई है, बड़ी बात है। यक्कौ धुर बेचन नाई आज तक हम। रोजे दुई शीशी पियत हयो, बर्बाद हयो तू, बेचै मा देरी नाई है तोहरे। क्या तुम्हें पता नहीं है, राजा पिए गांजा, दारू पिए जमींदार। 2.5 बिगहल्ली खेत है, वहू पे 1.5 लाख रुपया है लोन। अपने आप का जमींदार बतावत हो। बिगहल्ली ना कहो उसे, वही तुम्हारा पेट भरता है। बतिया बड़ी बड़ी तो हइये है, छपरा का महल बताई देबो। खेत है 2.5 बिगहा, अउ बनत हो जमींदार। तुम्हें पता नहीं है, बड़े बड़े महलों में भी उतना सुकून नहीं है जितना इस झोपड़ी में है। जिंदगी में सुकून ढूंढो, सुकून, पैसा नाई। सुकून से कुछ मिले वाला नाई है, पैसा से सब कुछ मिलत है। अगर ये बात सही है तो चलो पाषाण काल में, तब पैसा रुपया नाई रहा, तब वो लोग सुकून से जियत रहे। अरे किस्मत फूटी रही हमार जवन तुहसे बियाह होई गए, तो हमरे कवन चारों ओर उजियार होई गए। हे दयू, कहाँ लाई के फंसाई दिहो हम्मे? हे दयू, यह मोटकी का चार छाठू ननद और चारे छाठू देवरान दिहे होते तो बड़ा नीक रहा। काहे, वसे कवन फायदा मिलत तुहका? कम से कम वनसे सबसे लड़ती फुर्सत मिला रहत हम्मे। वस खाली अकेले हमही से लड़त हयू तू। जब प्यार करित है तुहका तो लड़ाई कैसे जाई? एक बार ट्रेन से प्यार कर लो और उसी से लड़ जाओ तुम। इतना नफरत है तुहे हमसे? हमरे नफरत में कितना प्यार भरा है, काश जान पौतिउ तू। झिनकुक बप्पा बहुत हुआ, मारेंगे दांत बाहर आ जाएगा तुम्हारा। इहे अगवे वाले प मारी, वैसो भी हीलत है, उखरुआवे के रहा हम्मे। कौनो डॉक्टर से उखरुआई लिहे होतेउ। 350 रुपया मांगत रहे वय। कंजूसी तोहरे रग रग में है। हम कहें डॉक्टर साहेब हिलावे के कै रुपया लेबो, हिलाई देते उखाड़ लेबे हम। तुम न सुधरे हो न सुधरोगे, न तुम सुधरने दोगी। अरे, अरे, ई काव हुआ थे तोहरन के? ई काव रोज तोहरन के लाग बाझ रहा थे? अरे, झगड़ा अउ मार नाई करे के चाही हो, अउ अगर जो करबे करो तो ढंग से करो। ए ससुरवा, तै शांत करे आहे कि और पानी दिए? बहुते खराब लागत है ई तू तू मैं मैं, ई गारी घुआ। अरे करबे करो तो मार करो, मार। अरे सारे, ते कौने जन्म के बदला लियत हई रे? यनके आदत केतना खराब है सुखे भैया, तुहसे का बताई। यनके आदत तू हमसे बताओ भौजी कि केतना खराब है। अरे हम यनके रग रग से वाकिफ ही। ये जवन जवन करम किहे हैं, उ कांड मा बदल गवा है। अरे यनके रील देख लेबो ना, तो यनके रील यह मेरवा रहत है, कहत है, हमरे राशि में बदमाशी लिखा है। तुहका तो हम बाद में देखब सरऊ। बनवारी भैया, ई ना सोचो कि हम भौजी वाली करित है। थोड़क सीधा होइ जाओ, देहिया अकड़ गए होई, लेटे लेटे पिराए लाग होई। बहुत ही बहा है तै, तोका समझब मुश्किल ही नाई, नामुमकिन है। तै ससुर यह मेरवा है, तही दर्दियो देबे और तही दवाइयो। भगवान कसम बताइत है ना, मेहरारू और हेलमेट जितने मूड़े पर चढ़ाए के रखबो, उतने सुरक्षित रहबो। जल्दबाजी मा कहूँ सावधानी हटी तो दुर्घटना घटी। बात तो तुअर सही है भइया, लेकिन तनिको गलती नाई है हमार। एका जानत हो कि नाई, गलती करे वाला कबो ई कहबे नाई करी कि गलती है हमार। मने चोर से पूछबो तो उ बताई का कि हम चोरी किहे ही? हाँ तब का, आज तो ये अन्नासई के लड़ाई लागी है यार। कुछ नाई, तू चुप रहो, भौजाई बतइहैं। तुहें हम जानित है, अयब से भरा हयो तू, अयब से। का भवा रहा भौजी, तू बतावो। भइया, ये हमसे कहिन कि तू तैयार हुओ, लइ चली थे तुहका कुंभ नहुआवे। हम कहेन बहुत बढ़िया विचार आए तोहरे मन में। हम कहेन चलो कुंभ नहाइन आवा जाए, पाप धुए उठी हमरेन के। तब ये कहत है, कहूँ हम नहाई और हमार पपवो न धुए जाए तो? तो हम कहेन तू हम्मे बतायो आपन पाप, हम धुए देबै तोहार पाप और तुहका। कवन गलत कहेन हम? कुछु नाई, ठीक है कहियो तू। खैर, ई सब बात होई गए। ये हमसे कहिन कि हम लाई थे चौराहे पही की चूरा और मूंगफली भूज लियो, राही में चबावा जाई। हम कहेन ठीक है। ये कहिन कपड़ा उपड़ा पैक कइ लिहु, हम कहेन जान लियो होई गए। ये चला गए चौराहे पर, 1 घंटा अगोरन, 2 घंटा अगोरन, 3 घंटा अगोरन, चौथे घंटे में जब हम फोन किहन इनका, तब इनके मोबाइल कौनो लड़की उठाइस और उ कहा थी कि जिससे आप संपर्क करना चाहते हैं वो अभी कब्रिस्तान के बाहर है। बताओ, ये का करे गए रहे कब्रिस्तान? अरे महारानी, उ कब्र क्षेत्र से बाहर बतावत रही होई। ऐसे कुछ बतइबे किहिस रहा, हमार सुन के खून झुराई गवा। हम कहेन हम्मे तैयार कई के अपना कहाँ घूमत है देखो। अरे उ कंप्यूटराइज लड़की बोलत रही, फोनवा मा नेटवर्क नाई रहा हमरे। ये आए राती में 8 बजे। अरे तो साइकिल पंचर होई गए रहा, तब का करी? चलो आयन 8 बजे राती मा, तो दूसरे दिन लई गएन तुहें कुंभ मा ना। तो दूसरे दिन आखिर लई गए, तो झगड़ा काहे का बाझ गवा? वही एक जने बाबा प्रवचन कहत रहे बहुत बढ़िया। हमरन का देखिन कहै लागे, तोहरे दूनो जने के जोड़ी राम और सीता के लागत है। हम कहेन बाबा कृपा ऐसे ही बनाए रहो। बाबा कहिन बताओ स्वर्ग मा किए जाए चाहत हो? हम हाथ उठाई दिहन, यही नाई। काहे, ये काहे नाई उठाइन? वही तो हमार भुकभुकी चढ़ा, दिमाग खराब भय, सेंटर आउट होई गए। ई काहे? इनसे बाबा पूछिन, हथवा तू काहे नाई उठायो? तब ये कहत है कि मोटकी अगर स्वर्ग चली जाए तो यही हमार स्वर्ग है। बस इहे हुए जड़ सुखे भइया। बताओ, ये हम्मे मरई का अगोरत है। अरे, उ गलती से निकर गवा रहा। गलती से नाई, मन के पाप बाहर आई गवा। आई भौजाई, इनका तो तू जनते ही, ये है बदअइबहा। अरे, तू ही कुछ मैनेज करो, नाई तो गांव समाज तमाशा देखी, काव कही। मने बूढ़ पुरनिया लड़के सयान सभे काव कहिहैं। हम्मे केहू के कुछ सुनही के नाई है। तब तो दियह कथरी भय बनवारी भइया के। भौजी, एक ठू बात याद आई गए हम्मे। कस बात सुखे भइया? एक डेढ़ महीना भय बुधई काका वसारा मा बैठा रहे और काकी झाड़ू लगावत रही। काकी झाड़ू लगावत लगावत मा काका से कहिन, तनी भर खिसको। काका खिसक के मोहारे पा आई गए। धीरे धीरे, धीरे धीरे झाड़ू लगावत लगावत काकी मोहारे पा पहुँच गई। कहे लागी, तनी भर खिसको। काका खिसक के खरिहाने मा चला गए। अब थोड़ेक देर बाद धीरे धीरे, धीरे धीरे काकी झाड़ू मारत मारत वहूँ पहुँच गई खरियाने मा। फिरू काका से कहिन, तनी भर खिसको। अब काका खिसक के सिवाने मा चले गए। कुछ देर बीता, काकी फिरू धीरे धीरे, धीरे धीरे झाड़ू मारत मारत सिवाने मा पहुँच गई। काका बैठा आल्हा गावत रहे, काकी कहिन, तनी भर खिसको। अब एक डेढ़ महीना से उनके पता ही नाई लागत है। कहूँ दूरे खिसक गए का? काका दूरे नाई खिसक गए, हम्मे तो लागत है काका के दिमागे खिसक गवा। जब तक बउरहे जिंदा हैं, हुसियारे परेशान रहिहैं। वन्हें केतनौ इशारा दियो, केतनौ समझाओ, लेकिन वे समझ नाई पइहैं। हे, ई सार हम्मे सुनावत है का? अच्छा, अच्छा, अब समझेन। ई इशारा मा बतावा चाहत है कि बनवारी भइया खिसको। वैसे धन्यवाद लायक है तो तै नाई, लेकिन तब सुखवा बहुत बहुत धन्यवाद इशारा दिए के लिए। तै बाती मा फँसाए है मोटकी का, हम खिसक लीत है। थोरक तुही मैनेज करो, ना बोलो कुछु, जनते है वे बयारी से झगड़ा करे वाले हैं, अपने तनी भर बगलियान रहो। लेकिन इनका समझाओ, इनका, यह देखो, एनहू खसक लिहिन। अरे ठीक है भौजाई, कौनो मेर झगड़ा शांत होइ जाए, खसक लिहिन नीके है। दिन भर चाहे जहाँ रहे, सोझवा के तो भूख लगबे करी। हाँ, सहिए कहत हो भइया।